लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का करत यहाँ? जा खाना वाना बनवा। का भाई, हमेशा लंठाई करत रहत है। अरे तो खात खात कि नाहीं कुछ? सुबेरे से यहाँ पेट में चूहा दौड़त हा, और तोका नुआ बैठिन रहा तू। एका पेट कहत हा, हाड़ी का? ये हाड़ी है? नहीं। जा पहले खाना बनाओ, दाल चावल बनाओ, हमरे बहुत तेज भूख लगी है। हम कुछ ना बनाओ, हमारा शरीर बहुत दर्द होती है। यार, के बनाए फिर? अपन बना ला, खा ला, हमरे बिना बनाए दे दूध। शाबाश बेटा। चला उठ जा चुपचाप, मैं समझो। देखा, हमें यहाँ बुखार, सवेरे कहे चल के डॉक्टर दिखाई दिया, तो गया खून निकलवा ले, रिपोर्ट अबे तक नहीं लेके आया। रिपोर्ट जब दे डॉक्टर तब लाओ कि ऐसे लाई? तो नींद घुसरी रही आँखी में, हमें नींद लागी, हम ना जब रिपोर्ट लावे, दवाई नहीं ला पाता है, अबे खाना उसमें हम ना बनाओ। हमरे बहुत तेज भूख लगी है यार, बनाए दे। ना बनाओ तो ना बनाओ आज। जा ही ना, हमको सोवे दे लड़के। सोवे दे। हमार तबीयत जब देखा तब सोवे दे। हाँ, नहीं तो हमका पलना पे झुलावत है ऐसे, ऐसे। बनाओ, ना बनाओ। मूड खराब ना करू हमार। जितना ही दूध है। ना बनाओ, तुम करो, खा लिया। या मेहरारू मुँहे लागे ना चाहते ना, अबे बताई तोका हम। मेहरारू मुँहे नहीं लागे चाहते हैं। और का? मेहरारू देख ले तो जाए न पावे इनसे। हाँ। अपने वाली के मुँहे न लग जा तू। मुँहे लागे समझा, हाथी की चड्डी पहनाओ बराबर है। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। बता देता ही हाँ। अपन इज्जत चाहे तो चुपचाप ये चला जाया। जुतवा कहाँ? पे ना पहिले यार। बतावत यहाँ। मूड खराब कर दे हैं। खाना बनाओ। जूता में इतना छेद है कि गिन नहीं सकते आप। हाँ। वहीं बैठब महू आज, खाना बने चाहे चीज बने। तुहिन बनाउबू आज। आज खाना ना बने, आज भूख हड़ताल पर बैठा, हम चलते हैं सोवा है। बैठा। उठ जा चुपचाप। खटिवा भाई उलट देब। चलिए यार, साढ़ू के इतना दिन हो गया है, दिमाग खराब है। कौन है यार? कितना नहीं ना। अरे तो साढ़ू भाई है। ले आ, लइ जा ये कोहड़ा। बतावा जीजा, तू आया बस कोहड़े लेके अकेले आया? अरे तो का करी, बजरिया में इतना तेज देखत यहाँ मौसम खराब है कि कहा कोहड़ा खरीद ले, नाहीं तो केहू से मोहड़ो ले लायक न रह जाए, कोहड़ा ना खरीदी तो। वो गंटेरहा, गंटेरहा कोहड़ा लेके आए अरे तो का मुहना में खरे जाती है, पानी सानी ना पूछो, इतना दूर से अब ते दाना पानी अच्छा भाई। कौनो उ नहीं है। जाते रसगुल्ला ले जाते हो छेना वाला। अब अही ला दे, तू खा लियो। अबे तक कहूँ हम बहुत बीमार है, जाते ही लेटा, लेटा। भाई उठ गया। हाँ यार, साढ़ू तू कैसे बोलत है यार? हमारे रिश्तेदार हाँ, ज्यादा बोले जिन। रिश्तेदार हो चाहे रिपोरादार हो, बताओ। खत्म। हम यार कहे चला खाना बना, भूख लगी है, कहा हम बीमार है भाई, कैसे उठ गए? अबे ये कोहड़ा मुड़ो देख, पता है बेइज्जती करावत रहा हमारे। सबके सामने दिखाया जिन। दोनों जने के कुछ मैटर है का? अरे तो यार, उल्टा सीधा ना बोल, जो जान लेना है तो महीना यार, साढ़ू आया। क्या है ना यार, हमका बतावत क्या आवे आया? अरे तो तोरो तो जीजा हन, तोहार जीजा ना बहन। हाँ, आया। क्या बनाबू कि ना बनाबू? नंदोई तो मैंने जीजा कहा था, जीजा ये भी ना कहा था, समझ में नहीं आवा तोरे। ए, ले आवा कोहड़वा, हम ले रही। नहीं जीजा, रहा दे, लाओ हम अरे रहा दे, गिर जाए कहूँ टूट गयो तो फिर ऊंचे गंटेरहा, गंटेरहा मिला। यार, कैसे? अब का लखत गया? कहाँ जाई? जौन लाए हैं जा, वो बनवा और का कहाँ जाबू? पहले उनको कुछ पानी नहीं पिया भी नहीं लइए उबिया। हम काहे लाई? ए यार, तई नमकीन लेते हैं और बिस्कुट और तनी चाय बनवा दिया। चाय ना, हमें कुकुरे के दूधे के चाय बनवाई थी, हम जान। भैया यार, कैसे साढ़ू आ? वो बार हमरे खिया आ रहा, तुम गाय दूध की चाय बनाए, तू को रहा दे जीजा, इनका बहनोई आए ना, तो हम जो ना चिरई के दूध एक बना के चाय पियाउब। आवे दे उनका। देखे यहाँ चिरई के दूध? हम चाहे जहाँ से लेके आउब, हम बनाउब। तो का सढ़ुआइन, कहाँ से चिरई के दूधवा दूबू? तू हमें कहती है कि नहीं, हम तो तोहरे में कहती रहा, साढ़ू कहती ना रहा, एको चूर में पानी ना पूछने, तो इनका जौन कहा हुआ करता ना यहाँ। कुछ चिरई होती जिनके दूधो निकला। ले आ, जा सब्जी बनाई जाओ, तनी खस्ता कचौड़ी बनाई दे। खस्ता ना भाई, खा, बनाई दे, हम तो खाई ले। वो दिन तो हम चल के हुआँ दारू पिया रहे, तो भूल गया साथे। देखा तो। हाँ यार। अरे यार, का तो का ताना मारे के रहा, यहीं मर गया। ऐसे चार मनई सुनिए तो हमारी इज्जत का रह जाए? जा बनाई साथे रहा तू फिर। अरे यार, एक का करे उनके साथ? ढेर के नाही बोलत हा तू, हाँ? मार दे भाई ये कोहड़वा। जब तोहरे जीजा आवत है तो हाँ बहिनिया ले घुसरी रहा तो तब नहीं बोलते। हमरे जीजा आया तो बहुत बोलत हा। हम का बोलत ही? का बोलत ही? कैसे कहा कि सेटिंग यह है? हाँ, तो कैसे कहा यार, सेटिंग यहाँ कैसी सेटिंग है? अरे यार। आज तक हमारे कहूँ सेटिंग ही नहीं भाई, हम तो सेटिंग सेटिंग कहा था। हाँ, अबे तक तो लड़ी रहू। तो आए गो मूड़ हाथ फिरात रहन, कैसे उठ जाऊ अब पे मार? हमार रिश्तेदार देख के ना तोरे ऐसन जौन है नौटंकी सूझा था। हाँ, नौटंकी सूझा है। अब तोरे घर में कुछ न रह जाई। जा पहले, जा, जा, हियाँ निकल, हमरे आँखी के सामने दिखाई के ना चाहे, जान ले, हियाँ निकल, निकल, तुरंत निकल। इतना बताए होते हम ऊपर निकल, हमार कोहड़ा के नुकसान, ओकरे बाद पेट्रोल और समय के नुकसान हो गया यार। ले लाओ, हम जाते बनावे, कैसे देखा आना? बिना यार, पता है हमको। और इनके बिना ना हमसे मरचा भूज के दे देबे। परेशान जिन हो जीजा, हम आवत ओका नून और चटनी मिले, बस वही हम चाहत जाते रहे बना के आई थे भैया। जा, दोनों जने आप खुद ही जा। हाँ, जाता है बड़ा हुआ। आवा बैठते यार, तुम्हें से बैठी यार, जब देखा तब कचर कचर करत रहा थी। एक बार दारू पिए है तो दुई बार ताना मारे, यही हमार बेइज्जती कइ देबे तोरे घरे आऊ तो। कौन बेइज्जती? तू उनके कहती जाता रहा है। अरे तो का हम तोहरे कहती का रहे, तोका मिले, तोका कहे पनियो लाओ, पनियो नहीं पिया है हम। पनिया ना, हमको खुदे खाना पानी ना मिलता है, तो हम पानी तो पिया हो गया। खा खा साँड़ हो गया, बताओ, पानी जाना यार, तुम्हें उल्टा सीधा तो है काम है, का बताई हम तोका। अरे तो आज संजवा के जुगड़वा होए ना यार। संजवा का चलो बकरा सकरा लाई दी, बहुत का। अरे तो यार बकरा यह का इतने गर्मी में पेट खहराए लागे, जीजा, तो यहाँ चली पानी और चाय दे दे। बनवाए यहाँ नहीं। अरे यार हम बकरे खाई तो कुछ खाई तो इतना है, जान ले। वाह देखा हमरे सड़ुआइन खाए पिए के लिए जाती है यार, कुछ तो है यार। तू लावत क्या? एक ही खिलाओ, जीजा, एमा जो ना ठंडा है का पी लिया, और फिर यह बचाए। ले, आ भाई, यार। हम कहाँ गए? बना के पी ले जाए के, जाना? नहीं कहा जीजा? हम पहले जान रहे, यही बतिया पे था, यही बतिया पे हमसे लड़ा तू। ई ग्याला कहाँ लइ गया? सकलिए तो हाँ, वैसे हम करी तो करी, का करी? सकलिया हम का करे, बियाह कर सकलिया। जीजा हमका खरीदवावत रहा थिन। ई साड़ी मेरे जीजा दिवाए रहे, देखा कितनी नीक है। हाँ, बहुत दिवाए दे हैं। आज एक ठो धोती तो ना दिया है, 200 रुपया का है। जा, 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 जा। अब जा, जाओ नहीं साथ रह जा। अरे, तो सही हुआ है। क्या? जैसे कुकुर चाट रहे हैं। का जीजा, मारा बेइज्जती कर दे हाथ तो। इस तरह चाय के पिए था। अरे, सड़ुआइन बहुत नीक बनी रही है। कवन या थूक दे हे बाबा या। ये माँ मन से धोए थूके हुए। यार, हर जगह थूक दे था। सुरती खाए खाए के। दहिना पीवा से हम एकदम अघाई गए ही। तो सुरती खाना, सुरती खाना, रिश्तेदार हमारे सुरती खाना। हम जात ही ठंडा तनिक अपने घरवाली के लेते जाबे। आए? ठीक है? दे दे और कुछ लाइक they दे, ले जाए। कोहड़ा लेके आए तब तो नहीं बोला खरीद के। अब तई के मत तई ठंडी बचा, तई ठंडी बची है, लेते जाता है, बहुत भारी लागत है। अरे यार, तनी ठंडा है, ते अट्टा तू हमरे खियावा, हम तोका 10-20 किलो कोहड़ी बांध दी। कोहड़ी का करब यार, के खात कोहड़ी, कोहड़ा 2 रुपये में कोहड़ी है। बता, बता। अगले दान तोहरे एनिवर्सरी पे आए रहे, तो का कहती लइके आए रहे, नेनुआ और तरोई और अबकी लइके आए कोहड़ी। पता नहीं जा, आया ना लेकिन दोबारा। एनिवर्सरी के का कहती, जनबो करथिन? हैं, आया है बड़का। एन के वर्सरी होत है, ओका जान ले आज से। हमार कपार पिराए लाग जीजा, ए मनसेधू से। इतना बोला था। ए, देखत है जब से आए है, कचर, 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 कचर लगाए। हमार जियब मुश्किल कइ दे, हम खाए पिए जब देखा काम, काम, काज नहीं कितना इनके हाड़ी मोलियात रहत खाना। एका कहूँ बना दे, कहूँ ओका बना दे। आर्डर पे आर्डर सबेरे से ले संझा तक ना। अब भाई सोवे जाए लागत तो पहले आर्डर दे दे, सबेरे बने का। डिस्टर्ब ना करू हमका, जान ले। पचर पचर करत। तई जा देख ले घर कमवा, हम तई बतला। चुप रहना, तुमको भाई मूड खराब ना करे हमारा, जान ले। हाँ, देखा तो शरीर कैसे कहले, हाँ, यार। हमार स्प्राइटिया ठंडी तनी कह देते तो और हो जाए। एकदम भिखारी नहीं है, ठंडा तनी से बचा है, वो लेके चला जाए। या भिखारी जा यार। कैसे तू भिखारी कहे यार? भिखारी तो ये यार, ठंडा कप वप सब उठा लेके जा। अरे तब तो ठीक है। दू जने के हम देखा। का देख लेबे? आए हा बड़का देखे। जाए के पोछा मारा, हियाँ जी ना आया दोबारा। हाँ, यहाँ आओ बैठ जाए। अउ बतावा का हाल या? अउ सब ठीक है घरे का, आपन सुनावा ये। अरे हम का बताई, हम एकदम पागल होइ गए। का जानी कौने घर में तू सबे देखे, तू ही देखे रहा, बड़ा नीक है ना, अगुआ बन के आए रहा है। अरे तब कहा है? तब तो ठीक रहा। संझवा लग होत होत हमका कहे से पैग दारू पी ले, हम कहे चला होए वाले साढ़ू हैं, तनिक पी ली है, तो हम खुशी होइ गए। फूला हमरे ना समात रहा। तब तो सोचे बहुत नीक है, संझा सुबेरे पिए मिले, आज तो ये सोच के बाद पानी में ना नाते तो अपने बनाया, अपने बनाया, हमारे तुम्हारे जिंदगी नाश कर दिया। तू कम नहीं बाट्या। अरे यार, चली नहीं तो स्प्राइट ठंडी हो लगे। हमारे स्प्राइट देख जाए और दोबारा दिखाई जिन दे, यहाँ में ना माई कब मारे हमार जिंदगी नरक बना दिया। दारू पिए बिना, दारू पिया सारे है। दारू पिए बिना हमार बियाह करवा दिया। ऐसे मन से तू से। अरे तो जाए देबू हमका। अब आया जिन हमरे घरे कबो। तो आई सरुआइन ने देख ले भाई, हम जाए दे हमका। तोहरे कस जीजा हम ना ऐसे टू टाट टू कह दे भाई। भाग जा हियां से। गाड़ी ना चला सहूरिया है। अब गाड़ी लेउ जिन जाया हियां से। आया है बड़का। छोड़ नाती। बतावत हवे कि दारू पिए बिना कइले हैं। मारे।